कोहली नहीं भाई यार, तू लेके आवत है यार। बनवा यार। कौन कटिंग रहे? अरे यार, सिंपल काट दे इधर। सिंपल? हाँ। काटा। पीछे हाँ, सितुआ पकड़े। सितुआ देखा था। अरे, तू देखा पीछे डाला, कहूँ, कौन ब्रश है? अरे भैया, ये नए जमाने के आप ब्रश यार, हाँ, हाँ। नए फैशन पे चले ना यार, काहे टेंशन लेता है? जानता? अरे चित्रगुप्त। हाँ महाराज। अरे भूलोक में आए यार, बहुत दिन हो गया यार, दाढ़ी वाढ़ी बनवाना है यार, कहाँ बनवाए हैं? हाँ? यहाँ कोई है मुर्गा दाढ़ी बनाता है? कहाँ से आए हैं भैया तू यार? देखो। देख रहा हूँ। पूछो यार। ए, यहाँ तो दाढ़ी बनाते हो? हाँ सर। हाँ? कौन है सर, वो हमारी भाग गए दुकनियों को ये तोड़ के। ये महाराज में दाढ़ी बनाना है, बनाते हो? खाली हो कि नहीं यार? खाली है। बनाओ दाढ़ी। कहाँ से आया हमारा? यमलोक से। बैठा। आओ महाराज। बैठो महाराज। ये क्या कर रहे हो? उल्टा नहीं महाराज, हाँ। पृथ्वी पर नए जमाने के अनुसार बनावा जा रहा है। पृथ्वी उल्टी है। पृथ्वी उल्टी नहीं है। हाँ। यहाँ पर ऐसे बनता ही है। हाँ। अरे यार, ये पीछे से क्यों डाला है? आगे से डालो। वही तो पूछ रहा हूँ महाराज से। महाराज, यहाँ ऐसे ही बनाई थी दाढ़ी। अरे, ऐसे कैसे बनवा था? का करे, का पूरा मुड़े का है? ना बे, एका सही से बनावा का पूरा सही से। ले, शीशा अपन देखत रहा। महाराज पकड़िए। हाँ, नहीं, महाराज पकड़े। कबे तो का एका कहीं आगे से डाले क्या? महाराज बैठा रहा, सब भूल गए। अरे, तो लगवा कहाँ जाता महाराज के ऊपर? नहीं, महाराज के ऊपर नहीं जाए। अरे, कहाँ पे है ना? ऐसे देखत रहे यार। अरे, कौन बरसवा महाराज? ले आ। पृथ्वी पर ऐसे ही बरस चला था। बनावा, अच्छा। और महाराज, कब चले? बहुत दिन हो गया, 2-3 साल हो गया ये पृथ्वी लोक पे घूमत हमका। शादी ब्याह करे है कि नहीं? अरे गाड़त यहाँ है तो फिर बनौबे है का? ये शादी ब्याह का बा? ये शादी ब्याह महाराज रहुआ का? ये शादी ब्याह है का हो? या जोड़ा होत बियाह शादी कइके। अब महाराज बोले जे रहुए हमका जगह का घूमे कहा, रुका रहा बनाई ली। अच्छा, जवन पपवा गर्मी जा रहे नहीं ना, हाँ। बियाहे वाले। हाँ। अच्छा, वही समझे हो। अरे रे। महाराज कहा तो पृथ्वी पे सूरज आता ही हमारे सब के नाव की सूरज यार। अबे देखे सही से बनाए नहीं, तेल उड़ गया हमरे मुड़िया महाराज। ना उड़े महाराज। दुनिया भर के तू कहा कहा कि लेखा जोखा लेता, आज हमारा मौका मिल रहा है, आज हम तेल के एकदम लेखा जोखा चीज है कहीं। बस महाराज। अबे मसाज वसाज होई ना, ऐसे लिए साहब मैंने कहा। अरे, अबे चित्रगुप्त तोड़ देंगे बे। इनका देख, इधर करता है। मसाज हो, मसाज। मसाज होता है। हाँ, महाराज, ये पृथ्वी पर इस मसाज हम सब। हाँ। लाए हमरे दुकान में भीड़ करने लग छुट्टी नहीं पाई सब। अच्छा, अच्छा, तोड़ दे इनके। तोड़ी ना है। हाँ। ये सब मसाज है हम। अरे मजा आई गई, लेकिन बे कहाँ लिया के आ रहा है, ये तो मसाज ना था पूरा एकदम। अरे तोड़ कर महाराज। नहीं। ये पानी सानी मार दे बे। अरे, हाँ। हमारा जितना पाप करे, ओकर सब अपने रजिस्टर से काट दे, हम कोशिश कुछ लेब ना। इनके मूड़ी काट के बास्केटबॉल खेले हुए ऊपर। हाँ, हाँ। इनका जाने रहा। हाँ। बहुत नीक बनाए हैं दाढ़ी। चला, कट करो।